पुरखू हो, ओ पुरखू। हाँ भैया। अरे भैया, हियाँ आओ, सब मिटाई दिहो। का होइगा भैया? हियाँ आओ तो बताई तू का। का भैया, छठी लाल? घर में घुसरा बैठे रहत हो, हुआँ सब खेतों में सड़किया पाटी। अरे हम बनावत खात रहे भैया। हाँ? बनावत खात रहे हो? हाँ। अब हम गोंडा साने देख के आए, पूरा खेतवा देख लियो, अतर्रा खेत बचा है, 10 बीघा का प्लाट अत्ता पातर बचा है। तो मने हुआँ तू ना आए रहे हो छठी लाल? हम गोंडा रहे, सवेरवे चले गए, तू का नहीं पता रहा? अरे घर में 12 बजे तक खाना खाए के चाही। चलो, ओका पाट पोट बराबर करी, चलो। और जो कोई आई जे, तेकर मूड़ी काट लियो। हाँ, हाँ, मार डारे खे मरते मारो, चलो। उठाओ कुदारी, चलो। लाठी उठाओ। चलो भैया, चलो। उठाओ लाठी। ये कुदारी हम ले आई? हाँ, हाँ, ले चलो, बराबर करो। चलो। या देखो कहाँ से होइगा, कहाँ से खेतवा तो बहुत काट डारिन भैया। हैं? या हियाँ से तार खेतवा रहा, या हियाँ से। हियाँ से तार खेतवा रहा, अब तहले पाटी। काट, काट, एका काट भैया, काट, खत्म कर, छठी ले लो। चलो, चलो, आओ। हाँ, काट। आओ, जल्दी, जल्दी, कुल काट गिराई दी। आओ, जल्दी। हाँ, काट, काट। और जब कोई आई हाँ, है, हाँ, हम ठाड़ हैं। ते मूड़ काट ली हो, मार हम ठाड़ हैं भैया। काट लेबे, तू टेंशन मत ले। सब काट डारो आज। आओ, तो हम कामे से आयन है, तू गिराओ। अबे गोंडा से आयन है, अच्छा, हम गिराओ। तू गिराओ। तू गिराओ। या हियाँ गिराओ, कोई आई तक हम मारिन डारब। हाँ, हाँ, तू टेंशन ना लो भैया। गिराओ। गिराए रहो। छोड़ डारो सब। तेजी, तेजी, गिराओ, ऐसे, ऐसे पता नहीं क्या करते हैं। देखो, कोई आवत तो नहीं है। गिराओ जल्दी, जल्दी। कोई आई तो क्या मुँह काट ले अब। खोदे रहो। गिराए रहो हाली। या देखो, या, हियाँ आओ, या हियाँ से खोदो। हियाँ से खोद के लेके जाओ हुआँ तक के। हियाँ आओ, हियाँ आओ जल्दी। हियाँ से खोदो। बरहा बनाओ। खोद लेन जाए हो। हाँ, बरहा बनाओ। बरहा बनाओ। लेके जाओ हुआँ तक, लेके जाओ इसे। सचिन लगाओ, ले जाओ। वह आवत है एक जने। आवत है? हाँ, खोदे रहा तू। खोदे दिए से मुड़वा काट लो भैया। आवे दो, आवे दो, तू खोदे रहा। मारा भी अब कहला आई जी। बस, बस, रुको, रुको। खोदो, जल्दी, जल्दी खोदो। खोदे रहो। हाँ भैया, ये का करता हो? तू क्या हो? अरे हम भैया ठेकेदार के मनई होई। ये है तो हमार सड़की है, हमार खेतवा हियाँ तक पाट लियो, हमारे यहाँ सड़किया हुआँ तक पाट लियो तू। तो सड़किया तोहरे पट्टी है भैया, तो एका नपवा के अलग कराई दियो। तू खोदो, तू खोदो, खोदे रहो, बंद नहीं कियो। ये कहाँ से अरे, एका अलग कराई दियो भैया। तू क्या हुआ है भैया? अरे हम ठेकेदार में नहीं हुए, और क्या हुई हो? तो तू का नहीं देखात रहा पहले हो, एका हमार खेतवा तू जोत ले हो, सड़क पटाई दे खेतवा में यहाँ हो। तो वैसा ही मर गया रहा हो जब सड़किया पट्टी रहा तब। तो तू का हमिया ना बनाए, यही कोई दे खेतवा में काट दे सड़किया हो तू। अरे अतरा गाँव भरे में हल्ला होएगा कि सड़क बिछोड़ी पटे थे, सहजनवा से आवत है, वहाँ तक तुका नहीं पता है। तो तू ठेकेदार हो? ठेकेदार ना हो, ठेकेदार के तो बच्चा होई। इनका मारो, उधर ये मारो। चलो, चलो। ओए! क्यों रे? खोदे रहा, दुई लाठी जमाया हुआ उनका। मारे? दुई लाठी मारा, बढ़िया चाहे जे देखे मुड़ी काट लेके कुदरिये मार दियो। हाँ, ठीक है, ठीक है। कुदारी मार दियो तुरंत। अच्छा, तो हम पाट लिए तो। हाँ, या हियाँ तक खोदो, या चसिन मारे हो। हाँ, हाँ, हाँ। आवे दियो, पटवारी सटवारी चाहे जे आई ते आवे, पहले नपवावे। आवे दियो। हाँ, एका सड़क सब उलझुआए देख। आवत है मानो हो वा। खोदे रहो, आई गए हैं, लेकिन होई तो देखा जी, खोदे रहो। का हो भैया, सुनाओ। हाँ। का बात है, का काहे खोदे डारत हो? अरे, ये सड़किया हमारे मुड़वा काटे लेते हैं। अरे, सुनाओ, कहा था कि सड़किया हमारा पटी है। सुनाओ। वाह, देखो, या हियाँ से, या हियाँ से देखो, या। हाँ। उधर के कतरा पाटे हो, इधर के कत्ता पाटे हो। अब असहाय हमरे हियाँ 1.75 मीटर एक पटरी पड़ती है। हाँ। 1.75 मीटर पटरी नपवाए देत है हम। फाजिल होई तो गिराए सकत हो। और जो 1.75 महन कम होई तो अबही थोड़े तोहरे महन और अगरी। तो ठीक। हमका 1.75 मीटर पटरी चाही। तो ठीक। अरे है, तो दुई वरिया ले हो ठेकेदार, एक्के वरिया ले हो। यमन जैसे हम बड़वार पोथन्ना लेके यही से तिर चलित है भैया, आप लोग नाहीं जान पावत हो अबही। ई रजिस्टर्ड PWD वालेन केर बनवाई सड़क हुआ है। तो मने यमन अगर जो हस्तक्षेप करी हो तो कंप्लेन होई, बाझ सकत हो। अच्छा। यही लिए। नपुआओ, तू नपुआओ, हाँ, तो हमें जहाँ से आई, तहाँ से हमें मंजूर है। नापे। हाँ, तो नापे का ना, तो फिर पहले आपन खेत नपिहो। हाँ, हुआँ से पहले खेत नपी। 2.5 एकड़ 35 डिसमिल है तोहार खेत। हाँ। 2.5 एकड़ 35 डिसमिल तोहार खेत है। हाँ। वह के बाद महन 1.75 मीटर के एरिया देखो, 1.75 मीटर के रही महन ई सड़क निकली है। हाँ, हाँ। अब तुम सभे देहाती आदमी यार, पढ़े लिखे कुछ है ना हो, पहले गिरावे लागत हो, कंप्लेन तुमका करे के चाहिए। तो ठीक है यार, तू बेका पकड़ो। हाँ, ये ले। अरे, कहाँ ले भैया, जरीब आपन ले। ये हमारा अंगौछा जरीब, तू काम करता है, ये काम पाए। हाँ, यही से नापो। ऐसे नपी। ये फीता हुआ है, फीता। अच्छा, चलो। कुकुर बहावे वाला फीता लइका। अरे यार, ये यहाँ की सब बतवाई है। चलो, धरा, धरा हुआ से रोडे से। पहले खेत नपी। बाज हो कि हाँ, तो खेत ठेकेदार हो, ये बताओ। ना, धूर्तबाज हन या पढ़े ना आई हो, हमें लागत है तनिको। तू ना कि ठेकेदार हरामखोर हो, हाँ। ज्यादा चलो, पहले नापो। यार, बताओ तो कि यार, PWD। ऐसा कोई सगा नहीं जिसका हम ठगा नहीं, तुका का करब भैया, हमें का तोहरे खेतौनी से मतलब है? चलो, पहले इनके नापो, पहले खेत आपन नापो। हाँ, नापो, वाह, वाह, धरो। कुदार इधर धरो। चलो, चसिन मारा की हो तू? हाँ। तू चलो। इन्हीं कहन भैया, कुदाओ पहले। चलो। 2.5 एकड़ 35 डिसमिल इनका खेत है, देख लियो। हाँ, चलो, नापा हुआ धरो। कैसे कैसे यहाँ के इंसान हैं कि आवत हैं और पाटत हैं रोड, तैका रोडियो नहीं पाट पावत हैं, वही मइहन का जनी का नाप जोख किहाँ सभे मरे जात हैं, यह लगाए देहिन है जौन कांटा कि अरे, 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 अरे। Oh, no, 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 no. कहाँ गया रे? ओ, कलमिया के नहीं बहाई का? अरे, लाइट है, लाइट है, लाइट है। हाँ, देखो, क्या होएगा? एक। एक। हाँ, देखो। हाँ, निशान मार दो, चलो, आगे चलो। हाँ। दुई। 13 9 22। चलो। हाँ, चलो। दुई होइगा? हाँ। रुको। तीन। हाँ, तीन है, तीन। हाँ। चलो। भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। निशान लगा दे। उठाओ। ई बेईमान हमें लागत है। नहीं भैया, बेईमान हम बेईमान नहीं, चले रहा, चले रहा, ये सब लिखा पढ़ी होत है, कोनो मजाक बात कही है। ई बेईमान है। हाँ, चला। क्या लगा भैया? हाँ, लगा दियो। ये लगा जा। वो काहे लगाई? जा, जा, ठीक है, जा, ठीक है। हाँ, हाँ, देखा कि हो भैया। हाँ, चलो। ये बराबर, बराबर लगा दे, बराबर। हाँ। हाँ। कैसे बताए थे तो छुआ। हाँ। हाँ, चलो, चलो भैया। रुके रहो। चलो। 22, 22, चले रहो। चलो, 22। हाँ। या, या गिरा भैया। हाँ, और अब 11। हाँ, इहो ठे निशान लगाओ। हाँ, चलो। या, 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 या लगा भैया, या, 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 या। हाँ, हाँ। चले रहो, चले रहो, ठेकेदार, लगाई। या, या लगा भैया। या, या लगा। हाँ, लिखाओ। अच्छा, लगाओ। हाँ, चलो। लगाओ। लगाओ। लगाओ भैया। हाँ, देखो, या। हाँ, या से साहब में सड़क आवत है। हाँ, या, या, से सड़क देखो। या आवत है। अरे, मने अब यही तक है। सड़क या, देखो, 13 9 22। हाँ। 13 और 9 जोड़ा करा हिसाब। हाँ, हाँ, 22। 22। हाँ, ये हम डाल दिन 27। Oh, no, no, no. 49। हाँ। देख लियो, या 49, भेली बटे, तू पढ़े बढ़े ना, ये देखो। ये बताओ हमें। हाँ। कि अबहीं तक के बताओ कि हुआँ तक के है, अब आई गयो कहाँ? अभी नापे पे हम तोहरे हियाँ गिरत है। बहुत रंगबाज रहे हो तू सब यार। ना, हम नापबे। यही में ना हो, ये बेईमान है, ये बेईमान है। तू बहुत चोर है। चोर। अरे, ऐसे चोर से का मतलब है यार? सुनियो, 1 मिनट है। हल्ला करियो, अब प्रशासन बुला लेबै, प्रशासन बुला लेबै, ठेकेदार ठीक है, लेकिन हम छोड़बै ना चोर आदमी के, इनके साथी कोई है नहीं। नहीं तो अब 14 नंबर लगाओ। तुम चोर राखे हो साथी, हाय कर सो। अरे यार, हम फिर से ठेकेदार सुनो, फिर से नपी, फिर से नपी। नहीं, अभी तो हेरन दुई जने में रोडिया गए है, हुआँ से आए और कोई नहीं, तो हमें जान पड़ता है, लम्बरदार तो नहीं है, पड़ता है लम्बरदार। लम्बरदार ना, लम्बरदार होई तब कर। हाँ। ई चोर है तोरे। हे भाई, दूर दूर से बात करो। हाँ, दूर दूर से बात न करबे। मार इनका, मार, मार, ई बेईमान। नहीं, सुनाओ, मार पीट कुछ नहीं, या देख लो, हिसाब और दिखाई लियो, या कहाँ लिखे, एक ठो पर्चा बनाए दे। हाँ, तो फिर से आग ना खिलाओ, फिर से आग ना खिलाओ। ये हमार ठाढ़ा बेढ़ा ना लगायो, बाज गिर पड़े ना, हमार रोड भर खाली रखे हो, ये देखो हमार। हम अपन खेतवा ना नौनी। हाँ, हाँ, चलो, चलो, हाँ। खोदो मारो, खोदो मारो। हाँ, खोदो मार दे भैया। हाँ, या ये बीच में या खोदो लाग है। हाँ, चलो। हाँ। हाँ। चला। हाँ। या, ये हमारी एक खोदवा होए, वो तबकी वाला होए, ये पर धरा। हाँ, ये पर, हाँ, चला। हाँ, हाँ, चला। चलो, हाँ, लगाए रहो। ए, ये ठेकेदार के चिमचा बेईमान है, देखल नहीं हो। नहीं, वो खोदवा तो यार नहीं है यार अभी। देखा करो। हाँ, हाँ, लगा, लगा भैया, लगाओ, खोदवा लगाओ। करिए रे। हाँ, यही ठिन था दे भैया। हाँ, खोदवा लगा, चलो। हाँ, यही ठिन लाग है, यही है, वो यही है। हाँ, चले रहो, चले रहो, अब की देखिए। हाँ, देखो। हाँ, चलो। हाँ, चलो, और धरो। या होए खोद दो भैया, यही ठीक से धरो तो। चलो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। लकड़िया काटे डाल से मारे का। हाँ। चलो, लकड़ी नहीं, चलो। 6 है, 6। 6 है, 6। हाँ। लकड़ी कहाँ? भाई दियो, हाँ। बैठाई दिन के लगाए। हाँ, चलो। चलो। ई का भा हो? सातो होई तौ गा। ई का भा? सातो होई तौ गा। हियाँ से आवत है। अब जाओ, सातो होई तौ गा। हाथ बरारी करो जाए के, जाओ। No, no. जाओ, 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 जाओ। हाथ जोड़ लीजिए। सब कोई हो बेईमान भैया। हाथ जोड़ लीजिए, अपन लेके जाओ। ये हाथ बरारी डाल दिया अभी। हाँ, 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 तो हाथ बरारी कराई लियो, जौन तोहरे में उतरी तो उनका लियो, बीचे में भाई सड़क काटियो नहीं मन। ये तरह 2.5 करोड़ रुपया खर्चा भए है रोडिया बने में, सब एसीसी बनवाए दे। घूर का डबल जोते है हो। बेईमान हमें लगे थे, तू हो, ये है, दुई जने बेईमान है। नहीं, हम बेईमान जान पे रही थे यार, बार बार यार, कम आवा, क्या आएगा, कब आएगा हो? बवाल करो भाई, चल, चलो, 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 चल, चाय पिया क्या उठावे? नहीं, नहीं, बताओ, अब की, तब की कम आवा, अब की ज्यादा का जाओ, जाओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। इनका जाए ना दियो। नहीं, उनका जाए दो, वो उनसे कौनो मतलब। दुई जने गए हो, है, प्यासा हो, जाओ पानी पत्ता पियो, कुछ घड़ी के बाद दिमाग लगाए, सोच के तब फिर जाओ, आपन अच्छा, तो आप कटवाया ना, हाथ बरारी दायर हुई है। हाँ, तो अब मशीन रोके गए। जाओ, जाओ, नहीं, 14 नंबर आवत है। हाँ, चलो। बताओ। अब हाथ बरारी दायर हुई, अभी मेरे पाटे न दी हो। बड़ा घाटा है, देखा तो खोदा ना जाए। हैं? खोदा ना जाए। ना, अब हाथ बरारी दायर करो पहले। अब खोदा नहीं है? हाँ। तो चलो। हाँ, हाथ बरारी दायर करो। और उनके जो चिमचा हैं, उनका तू अंदाजा जो साइकिल लेके इधर आएंगे तो मार हाथ इनका मारे लागो। और साइकिल छोड़ ली। इनका मारे लागो। मैंने पूरा छतवा ही बा, हाँ। आधा उकर दिन हो।